ए बाबू, पट्टीदार बियाह करता है बेटवा के। कब है रे? 14 तारीख का बियाह बा, परसों तिलक। सुन पहले हमार बात। एम का कार्ड 500, पालकी चला जा बाबूगंज, 500 कार्ड छपाई के। हाँ। और आज वो बिहान के डेट में पूरे एरिया में न्योता दे दे, बराती चले के है। टेंशन जिन ल्या, हम ऐसे न्योता देब जैसे हमरे खिए परा बा। हाँ, एकदम हाथ गोड़ जोड़ के। हाँ। सबके बराती चले के है। और परसों तिलक ही है ना? हाँ, परसों है बा। तिलकहार एक दुआरे पहुँचे ना। हाँ। खड़ंजे पर के पुलिया जौनी है ना, ओका आज रात बिरात निपटाई दे। जाइए, लेकिन अपने दुआर। चार चक्का एक गाड़ी न जाए, पैदल जाइए ना, तो बड़कई मोटरिया के धबरे लगाए दुआरवा। पूरा दुआर भर दे एकदम लबालब, सारे मेघा बोले। चलो, रात में उठ के चला। हाँ। दे। और रात में हमका उठा दे, हाँ। तब जाए पुलिया तोड़। एका सब पुलिया सुलिया तोड़ के पूरा काम कर दे। जब तक पट्टीदार के चार गाड़ी तिलकहार दे न दे, तब तक ये जीव तफाउत ना है ना। चला ठीक है, काम लग जाते का काफी तय दे। हमारा तो खान पियन ना है ना। ना। लेकिन वो सब जइहे गारी देत कि जान ले, उस दिन चार रोटी ज्यादा खावा जाए। बेटवा, एका जाने रहा। टेंशन नहीं, आगे जाते ही कार्ड छपवा ले, पैसों हमका दे दे। सब एका, हाँ, सब काम करा, आगे चल के तोहिन के थाम है क्या यार? ठीक है। समझा? दिमागे नहीं ससुर के, पता नहीं कैसे राजकाज संभरिए हमरे गए के बाद।